ए करण। आ? ठंडी में केतना दिन नहाइले भयल? ई कौन महीना चलत है? ई तो जनवरी हौ। मार्च के नहाए हई। अरे यार, 6-6 महीना ना नहाता का मर्दवा? नहीं। अरे बाप रे, कैसे रहा सारा यार? गाल लाल करत है, पहले धरता। अरे बाप रे, रुकल रहा हो सही। ठंडी में एकदम हालत खराब बा, तू ना। अरे रुक रे, कुल खा जाबी। हे भगवान, अगले जन्म में हम्मा गाय बरधा बनाया, ताकि ठंडी हम झेल लेई। बड़ा पाला बा। No, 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 no. ए सागर, का भल? यार, ठंडी बहुत है, ठंडी लगत बा। पानी में बहुत ठंडी लगत बा। हमने पिलरुअन के देख, हमको ठंडी ना लगे। यार, हमें जानवर बन, हम नहीं पाए। अरे मर्दवा गिया ना, दुइटा खोलवारत है। गियो ना हो भाई, थोड़ा कतस माचिस ना हवा। सागर, एक गर्मी लिया के उपाय बताई? का भाई? तोके हम दू झापड़ मारी, तू हमें एक झापड़ मारा। हाँ? तू दू झापड़ मारा, हम दू झापड़? हाँ। हम दू झापड़ मारा। नहीं भाई, ऐसे नहीं। नहीं। तू एक झापड़ मारा, हम तुके दू झापड़ मारी, तुरंत गर्मी आई जाई। नहीं भाई, हम दू झापड़ मारता। नहीं भाई, ऐसे नहीं तो एक झापड़ मार तब गर्मी आई। नहीं, हम वहाँ बीच में रुक जा, तब इधर आवा, इधर आवा। अरे मार, मार। अंकुश, अब हमार बनी। ए बजरंग बली, शक्ति दा। हम सब मारी, हम ओकर देही कल्ला, कल्ला आ गए। गर्मी आई है। एक ही और भाई। अरे भाई, तू तो, हम तू करे कौन भाई? नहीं भाई, दू ठे। नहीं भाई, एक के तू करे। नहीं, दू, नहीं। हाँ। नहीं भाई, नहीं भाई, नहीं। अब देखा, आया ना गर्मी एकदम। हाँ यार। अंकुश, अब चला यार, गर्मी, गर्मी हो जाए। तोरे पहले अंदर गर्मी आई है ना भाई। हाँ, हाँ। चार ठे सारे लइका हन, पता नहीं कहाँ हन। सगरा, ए करनवा, अंकुशवा, पता नहीं कहाँ कुल चली गयल हन। अब हम्मा जाए के गेहूं भरे के हउए। अरे कौड़ा उड़ा लियाल है कि नहीं रे? हे भगवान, गर्मी लियावा, बड़ा ठंडा परत ह। चली धीरे धीरे गेहूं भर नाई। हाँ, उधर तो कह रहे हैं ना, बाबू गोबर फेंकने। कहाँ कह रहे हैं? ना कह रहे हैं ना, भुला दिए तुरंत। फेंकबा न करा। नौकर तू है, चला फेंका। बेटा तू नौकर। वो तो कह रहे हैं, बाबू गोबर फेंकने। हम ना फेंकब। हम तो कह रहे सुबह फेंकब ना, लौकत हम गोबर। फेंकब, जा। तो केहू ना फेंकी, जा। जा, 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 फिर तो काम हो गया, बाबू के खाना फेंकब। हाँ, जा, हम तो जा, जा। का हो? का बाबू? एक सबेरे से गोबर परल हउवे। हाँ? बतावा, तोहार सबका खा पिया कुल रुसवा डाँड़ हउवे। तू तो कपड़ा लत्ता के बाबा, हम ई लियावा पहिरावा, हम ई कहा खाना बनाई तू के तो दे। उन्होंने कह रहा ना, तोर दू ठे बेटउआ कहाँ गए? अरे मान लो उन्होंने ना लेके गए तो तहूँ तो बेटउआ है, तहूँ के तो लेके जाए के चाहिए। ना नहीं जाए, उन्होंने बोलावा, हम ना ले जाब ई गोबर, हम तोके गोबर ले जाए वाला दिखा नहीं। अरे भैया, तू सब ना ले जइबा तो का एक आध के और पैदा करी, एक आध के और लियाई नौकर चाकर? लकड़ुआ है और शिवा है, ओके बुलावा। अरे भैया, उन्होंने ना ले गए तो तोहई ले जा बाबू। उन्होंने तो खिचड़ी के ना रहे, कपड़ा देवा वाला, हम्मा का देवा वाला? अरे तोहू के आ जाई, एक संगे ना पैसा होत ह, तो पारी परवा आई, ठीक हो ना? संगे सब जने के अब भाई जानत है, फरसा मजदूर हम आदमी हई, हैं? जब काम धाम मिलत ह, जैसन होत ह, हमें पैसा कौड़ी, वैसा काम कर। खाहू के चाही, कपड़ो लत्ता नया नया चाही, जूता मोजा। ये ठंडी में तोहर सबके जुटा के हम कैसो तोहर सबकर गुजर बरस करत हई। तो बताओ, तू सब काम न सुनबा, तो के आई सुने? उन्हन दू ठे ना है, टीवा और लकड़ुआ। अरे भैया, उन्हने मान लो तू मौके पर तू है, तू कह दे ना, ना तू है, उन्हने रही, उन्हने कह दे है। उन्हने तो आ लाइन जना ना, इधर से कुल जालन घर बा। बात सही है, चल गया लोहियन खेले कर तो, तू है मौके से उठाई बुआर दे भैया। दा अच्छे, इतना कहा थे, इतना उठा दी। अच्छा, बेडुआ बनावे तो भैया। भैया हो, तू सब ना करत जइबे। नाने गोड़े गप से उठाए ले जा। हाँ, उठावा, हम ले जात हई, रख के आवत हई। ठंडी पाला में बतावा, हम तो वैसे ही खियावत पियावत नाने के परेशान है। ले, बेडुआ रखत हई, पकड़ा, हम उठाए के रखत हई। तू ऐसे ही धीरे से ले जा, पटक जावा। जहाँ गोहरी पठाला, देखे आया ना? हाँ। हाँ, तो वही पटक गया भैया, तो घमेला लेके चल गया। और ठंडी पाला में सुबह सुबह। अरे बाबू, ना उठाता। ना जाता? नहीं बाबू। आए के तो ससुर लोग के अड़ैया 500 ले। खाई नहीं तब तो ते करी कि हमसे ना जाई। ये तनी सा गोबर नहीं जाता। तनी से देखा कितना है। बाप रे बाप, इतना रख दे तो खाई नहीं बा एक बेला में। जा, हम जाती खेले, यही रहा तू। जा तो हूँ, जा तो तू लोग के, तो आज सबकर बेड़ा पार कैसे होई? चली हम भैया, बोला लियाई, कहीं चला हमहीं के उठावा। ना उन्होंने ले जात हैं, सुनत नहीं है ससुरा कहीं। यार, हाँ, बस संझा हो, अब यार तनी से ही कुल देख ली। ऐसे मरबा तो गर्मी हो जाएगी ना। हाँ यार। तो से ना उठी तो। अरे भैया, अरे भैया, कहाँ जाते हैं? अरे भैया, हाँ, चला देखिए, मारी। उठावा। हट, तू रखा था, नहीं तो हम उठाई थे। No, no, no. हमने देखा कितना उठा के देखा। क्या करे, गाड़ी से उठा ली। देखा, एक संगे तू देखा, इधर देखा तू। इधर देखा। अच्छा, उहा। ये मार देखी, पहले बतिया सुनाई तो के। चच्चा, चच्चा, तब ये मारे हलन, तबे गर्मी फूक गई। क्या हम लोग मार सारे के? हम मारी। हाँ, तो ये गदा हम उठाई तो हटा। अरे करना, बस, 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 करना, करना, बचियो। अरे मर्दे लग गया तेरे गोड़वा में, हटा रे। अरे लगन ना। मार बोले हम करी, हटा। मार ये, ये एक चीज कही थी। अरे सारे ये की उठावा रे? हट बोले, हट बोले, हट बोले। चल दोनों मिला मिल के उठाओ। नहीं सारे को हमने ना उठा पाई, ये उठाए के 10 रुपया इनाम। हम उठाई। चला, पहली, पहली बार सबको लाइन लगावा, लाइन लगावा, सबके लाइन लगावा। चल। दू जन सर मत उठाइबा, एक जन उठावा। चल यार, गर्मी फूक दे, चल, चल, चली, ओरी, चल, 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 चली। चल, चल, चल। चल, चल, चली। चल, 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 चल। अरे बच्चों है सारन, ऐसे जाई वाला। अरे बाप रे। बतावा, सबकरा गेहूं भराई गयल, अबई हमार गेहूं सही है। कुल लइका हन, पता नहीं अपने मन का का करत हन। इतना ठंडी परत बा रे बाप रे। हे भगवान, ई का फाने बाहा हो। कैसे गेहुआ में हिलब भइया, बड़ा ठंडा बा हो। अरे खड़े, अरे सारे गिर गए, गिर गए। चल सारे भी चलाई थे। अरे यार, ई तो तुरुआ हवा बहत है, यही कई आला तितलारी। हाँ भाई। खेले के आल है। हमके का मालूम? तू रे? हम ना लिया ही। तो हम लिया नहीं, तेरे को सब जाने का। अरे, हम ही लिया है। अच्छा, चल। तारा मर जबो ना देले भोसड़ी वाला। अरे माई रे, ई तो बहुत शीतलहरी चलत बा रे बप्पा। कुल के गेहूं होइ गइल बा दुनो तरफ, अब हमरा बाकी बा। अब तो पहिले हाथ गोड़ सेकक परी रे। सारे घरे जवन लइका हन कि कौड़ो ना बीन के लियावत हन कि घरे बैठ के सेक ले। अब तो पानी से पहिले हाथ सेकब। अरे बाप रे, हाँ। अरे बाप रे, पहिले कौड़ा तापी रे बप्पा रे। अरे राम रे। ठंडा लागत बा रे। बाप रे। बड़ी ठंडी बा रे बप्पा। चलो, चलो, चलो। हम ना जाब, हमार इतना ठंडी हिम्मत ना पड़त, हम जाती घर ही। चल, बाद में चली। चल, जाए दे, हमने चली, कौड़ा तापन जा। ये ठंडी हो। पहिले कौड़ा बारी। मचिसिया के मन रखाइ गल सरवा। अरे बाप रे। बर जा हो अग्नि माई। भगवान। हे भगवान, बर जा। लगता अपना चच्चा है ने। चल, चल। ए, चच्चा। ए, कौड़ा ताप भाई चच्चा। और ये चच्चा चपार दे रहे हैं थोड़ा। अरे, सारे दिन उठाओ। अरे, कुलचारी मत करा। तो उन्होंने कहाँ रहा, कब खोजत रहे? हमरे घर से आवत रहे घूमत, आवत रहे घूमत, घूमत। तो उन्होंने के घरे कौड़ा ना कई के रखा की? अरे, हमने कौड़ा करा ले है। तो उन्होंने के घरे खोजत रहे, तो उन्होंने कहाँ चल जाला? गेहुआ भराल। खेतवा भराल, गेहुआ अपन। गेहुआ तोहार माई आई के भरी है। ठंडी में एकदम हालत खराब है, गेहुआ भरावत हन। भरा सराई। हमने भर देले। देख के आवत है, दूसरे खेत भर दहा तो नहीं। चुपा, नहरियाल लाल भैया 10 मिनट पे। तुरंत भर दे। नहरियाल रहल। चला देख के आओ, चला दिखाई। चला देखा हो। ई त कौड़ा खत्म हो गया, हमने कौड़ा लेके आवत ही। घरवा कौड़वा ले जाए में का भल रहला? लेके आवत ही। अब देखा, कुल गइल कौड़ा में। देखे न जब यहाँ कौड़ा त कौड़ा लेके आवत हन, अरे बाप रे, हमार त हालत खराब होइ गइल रहल एकदम। ई रे, ठंडी बड़ी कठिन बा। बहुत ठंडी कठिन बा। बाप रे। खिचड़ी के यार के नहाई भाई? अरे बाप रे, इतना ठंडा। अच्छा, तोनने के कै दिन भल नहाइले? अभी कल 5 दिन हो गया। 5 दिन? अरे छी, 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 कहत ही का महकत हउए। अरे बाप रे। आ गेल हो। आ गेल। आ गेल, कोरुआ लियाई दा का बच्चा? बारा, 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 एक मिला कहाँ गल, एक मिला कहाँ गल? आवत है मजे के लेके हो। करे, जोखू रखे रहन, जोखू के तो ना उठा लिया तो उन्होंने। उन्हें उठाए है। अरे बाप रे, झगड़ा होई मर्दे तब। उ बहुत हरामी हन, जोखू मर्दे, जोखू का करन उठाए के लिया कौड़वा तो उन्होंने। का भल, जनैबो ना करी ना। देखा, अरे बाप रे, का करे जोखू के लिया था कौड़वा हो? का करे उठावत है रे? ये उठा मर्दे। सही तापा। देखा ही खुलचारी करे तो पहिले। का महकत हो? ए करन। हाँ? ठंडी में केतना दिन नहाइले भयल? ई कौन महीना चलत ह? ई तो जनवरी ह। मार्च के नहाए हई। अरे यार, 6-6 महीना ना नहाता का मर्दवा? नहीं। अरे बाप रे, कैसे रहा रे यार? गाना लाल करत है, पहले धरता, पहले से। इसे पूछा कर दिया ना। ओसे न पूछब, लेकिन तोहा सबके एक बात बतावत ही, चाहे नहा, चाहे ऊपर पर जा, लेकिन रोज कौड़ा संझा के हमके चाही। तू का दिना होइ गल नहिले? बजे नहाई ले, कबो कबो रात के 3 बजे। ए बाबू, शैम्पू लेम्पू ना लगाई, हम खाली साबुन से नहा ली। एक कैसन शैम्पू ला ना, उ गरम देला। बताई अंडवा वाला। अंडा वाला शैम्पू। अंडा से गजब महकवा एकदम हो। अब हम जात ही घरे, लेकिन तू सब याद रख ले, आज संझा के घरे कौड़ा पहुँचक चाही। ना लियाई। ना लियाई बाप हमने। तो बाबा जी का घंटा हिलइबा घरवा। हाँ। हाँ? कायदे से रहा, हम जात हई। टाइम से तू सब कौड़ा बीन के लेके आया, ठीक है? ए, कुलियारी मत कर। चलत जाता हूँ सब घरे। चला। खेते खेतारी ज्यादा टाइम मत रहा। टाइम भूत आवाला। भूत न आई, यहाँ चुरई ना आवाला। ठीक है, जल्दी से घरे आया। ठीक है?